अरे राम हो, अरे राम हो, अरे दादा, पेटवा हमार छेद डारत है दादा। अतना बुरा हाल होइ गया, हम का बताई ददई रे दादा। अरे, अरे, ए दखिनाही हो। अरे, ए दखिनाही। अरे दादा, का बताई भइया, का बताई, हमार हालत केतना खराब बा। हम 10 दाईं त हम लोटा लइके खेते अउ घरे, खेते अउ घर, चलत चलत गोड़वा हाथ पिराए लाग, अब घुसकियो नाहीं जात बा। अरे दादा, लोटा लइके भगतई बीतत बा। अरे राम हो, अरे राम हो, कवन मेर का हम चली दादा, दम नाहीं लागत बा। मजे मजे रेंगित है, केतने ही देर मा हम घरे पहुँचन। अब फिर लोटवा लइके भाग के परी दादा, गड़गड़ात बाटे पेटवा। अरे ए कल्लू बेटवा, अरे भला केउ तो सुन लियो, केउ तो सुन लियो हमार अवजिया, हमार गोहार पुकार केउ तो सुन लियो दादा। यह हाल रहि गई जउ हमार अवजिया केउ ना सुन्यो, तो कहिया हम टाँय टाँय फिस होइ जाई, केउ जानिउ न पइबो ददई। का भा बाबा, काहे गोहरावत बाटो? इतना जोर जोर काहे कहरत बाटो? अरे हमार भइया, कहरी न गोहराई न, का करी बिरहा गाई? हाँ, हाँ, हाँ बाबा, गाओ, गाओ, बहुत बढ़िया बिरहा बाबा हमरे गावत बाटे। अरे सरऊ, जउ गाइब हम बिरहा, तवन्ते कहूँ खुल जाई बरहा। बाबा, का कहो, हम समझ नाहीं पाएन। अरे कलुआ, अरे भइया, हमार पेट झरत बा, बहुत बहुत झरत बा पेटवा हमार। पेट झरत बा? अच्छा तो बाबा, कवन मेर पेट झरत बा? मने छरछरहवा मेर झरत बा, कि पिचकरिया मेर फर्र से झरत बा, कि मतलब नटहा नटहा झरत बा, कि गठिया गठिया निकरत बा? कइ लियो मजाक भइया, तुहूँ बुढ़वा से कइ लियो हँसी मजाक। अब हम इहउ कुल बताइन है कि छर्र निकरत बाय कि पर्र से निकरत बाय। अरे दादा, रतिये से, रतिये से 50 दाईं दौर भएन लोटा लइ लइ। अब केउ जने सुनतेउ नाहीं, न तहार महतारी सुनइ, न तुहीं सुनउ। अरे दादा, ये वही लोटवा लइके आना, फिर जाए के परी दादा। अरे तो बाबा, मुँह मा दाँत नाहीं, पेटे मा आँत नाहीं, अउ तुहूँ सौकियान रहत हो, हाँ? जात हो हुआँ खड़े खड़े बफर सिस्टम खाए। एक्कौ आइटम कम नाहीं रहत चाही, हाँ? चार चार कलछुल कुल आइटम महके चाही। हूल हूल के बफर मा खाए लिहो। खायो बफर, अब करो खेते का सफर, है नहीं तो। अरे दादा, कउनो दवाइया दे दे एक टिकिया, हमार पेटवा रुक जाए, रुक जाए हमार पेटवा ना, अब हम चली ना पाइब, हम्मै ही महारे दुआरे बैठ जाए के परी दादा। अरे बाप रे बाप, अब कउनो उपाय करे के परी, नाहीं तो बाबा हमरे जौन खाए हैं बफर मा, वह टीक देनी है कुल दुआरे भरे पर, कूरे कूरा लगाए दे हैं, नहीं तो। जाई, जाई बड़के बप्पा का बुलाए लाई, और लइया बाबा के हमरे दवाई वाई करावे। का भवा पोपटाहे काका, का भय? ई कलुआ कहत है तहार हालत बहुत खराब है। अरे बनवारी, हमार हालत तो बहुत खराब, बहुत खराब। हमरे दम मा नाई लागत कि हमरे बोली निकरे। पोपटाहे काका, कुछ तो दवाई नाई खायो, हाँ? रुक जाओ, रुक जाओ, हम सुखवा के लगे फोन लगाइत बा। अब उहे आवे, अब उहे हमहू तुहे लाद के ले चला जाए अस्पताल। हाँ पोपटाहे काका, ये मेर देखे काम न चली। अरे दादा, अरे भइया, हाँ, कउनो मेर हम्मै ठीक कराओ। अरे दादा, नाहीं। यही गर्मिया महिया हमरउ ठन जाई। अरे जा पोपटाहे काका, हमरे रहते हुए तुहें कुछ हुए ना दियब हम, एका जाने रहो। हेलो, हेलो, हाँ सुखे, हाँ सुखे, हम ही पोपटाहे काका के घरा बाटन। हाँ, हाली से आओ तो, आओ ही पोपटाहे काका के ले जाए परी दवाई कराओ, उनका हालत बहुत खराब बा। हाँ, हाँ, सीरियस बाटे, सीरियस। हाँ, हाँ, बहुत जल्दी से आओ, बहुत जल्दी से। अब हाँ, हाँ, सुन, दखिनहा का बुलाए आए, दखिनहा का। ओहो हो हो हो, ओहो हो हो हो, ओहो हो हो हो। बनवारी भइया, काहे एतना हम्मे इमरजेंसी मा बलाइ लिहो भइया? अरे सुखवा सारे, तोरे देखात नाई बा, तोरे देखात नाई बा, पोपटाहे काका केतना कहरत बाटे? अरे भइया, बुढ़वन का तो कहरे वाली आदत बन गए है, आदत। ए कहरिहैं ना तब कैसे केउ जानी कि घर मा बूढ़ पुरनिया बाटे? अरे ए सरऊ, सुखऊ, तुहूँ लइ ल्यो हमार मजा, हमार मजाक तुहूँ उड़ाइ ल्यो, मजा लइ ल्यो। अरे दादा, तुहूँ बुढ़ाबो, तुहूँ बुढ़ाबो, अब देर नाई बाय बुढ़ाए मा तुहाय। अरे बाप रे बाप, कहीं बुढ़वा हमें सराप तो नाई देत है, हैं? नाहीं हम उमरिया से पहले में बुढ़ाई जाई कहूँ। हे सुखवा, पोपटाहे काका कहीं ओलार दे, ओलार दे खटिया पे, ओलार नहीं, लाद लइ चला जाए, लाद लइ चला जाए, चली अस्पताल लइके इन्हें। 10-20 बोतल इनके लागी ग्लूकोज। तब्बे ये हाथे अइहैं, तब्बे ये उठ के खड़ा होइहैं, इनका 50न दाईं पेट झरि भा है। 50न दाईं? अरे बाप रे बाप, अरे काव कहत हो भइया? ई कैसे होइ गए 50 दाईं पेट झरि गए? अरे सुखे चाचा, नहीं जानते हो? बाबा रतिया का बफर सिस्टम मा खाए गए रहे, बफर सिस्टम मा। तो वही दबाए के चापी, अब पेटवा इनका निचवा का चापी, जानो? काहे रे कलुआ, तहूँ काहे हँसी उड़ावत है बुढ़वा का? बड़के बप्पा, ई हँसी उड़ावे वाली कौन बात है? हाँ? जब तहार कुल कमजोरे बाय, लीवर सीवर, तो तुहे कमा नाई खात चाही? नीक नीक देखि के लद लिया तो हो कस के। अरे दादा, इहे कुल हम्मे बतिये कहि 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 ही मार ढरी है ददई। आहा, अरे ददई। चल हे सुखवा, उठाओ सारे उठाओ, खटियावा सहित पोपटाहे काका का उठाओ। उठाओ, उठाओ सुखवा, उठाओ सुखवा। अरे बनवारी भइया, जैसा कहत हो कि जान परत है फूल उठावे के बा, फूल। ये बुढ़ऊ केतना गंभीर बाटे पता है? केतना गंभीर है सारे, बुढ़वा सारे केतना गंभीर बा। कंकाल खाली बचा बा करे, हड्डी हड्डी खाली बा, हड्डिया केतना गरू बा सारे। अरे भइया उठाई तब आए, ओ जोर लगा के। चलो हो खटिया उठाओ बड़के बापा और सुखे चाचा, डॉक्टर से मिलई के बियरी आई, अरे जूनी आई। भा सारिया नहीं तब। चल कलुआ चल हाली, गोड़ बढ़ाव, ही गौनई गावत है, हैं नहीं तो पोपटाहे काका का हालत खराब बा, अब इन्हें सरऊ का गौनई सूझा बा। अरे दादा पेटवा झरी, अरे दादा पेटवा झरी। अरे हे सारे, हे सारे बुढ़वा, कंट्रोल किहे, कंट्रोल किहे रहे, हाँ, नाहीं तो कहूँ न हुआ दे हम्मा। अरे हे बनवारी भइया, हम तो खटिया छोड़ के भाग लियब, भाग लियब। हम पियर पियर बेसन से ना नहाब। अरे दादा पेटवा झरी, अरे दादा पेटवा झरी। अरे ये बुढ़वा सारे, चुप कर चुप। सरऊ कहूँ बोलता बोलत ना छोड़ दिहो फर्र से। अरे भइया, पेटवा झरी, अरे हम मुहा का कंट्रोल कइ लियब, हाँ, निचवा नाई कंट्रोल होत बा भइया। अरे ए बुढ़वा सारे, ढील ना दिहे, कंट्रोल रखे, कंट्रोल। अरे भइया, रसगुल्ला कमाल हुए, 30-40 ठो रसगुल्ला धइ के दबाए दिहन ना। मुँह में दतवा नाई रहा, नरम नरम, गपकी गया ना, वो करिया करिया पिचकारी मारत बाय दादा। का रे हे सुखवा सारे, कहे ना दखिनहिया के बलाए आए, काहे ना बलाए? हाँ, बुढ़वा ओकर मरा जात बाय, और तो इनका पतोहिया के नाई बला के लाए। अरे ए भइया, दखिनहा भौजी गोबर पाथत रही, कहीं चलो चलो हम जुरता आइत बाय। अब उता होइहाँ भइया। अरे भइया, हमार तो जीव डरात बाय कि बुढ़वा सार कहूँ हम्मे सबका न हुआए न दिए। अरे डरा तो हमरे लागत बाय रे सुखवा सारे, बाकी का है कि घरा जाओ तो पानी से नहाए लिहो, बुढ़ऊ न हुआए देहे तब करबो तो का करबो। अरे हमारे बुढ़ऊ, अरे हमारे बुढ़ऊ, हमें छोड़ के कहाँ चला गया तू? अरे ये हमारे बुढ़ऊ, आहा। अरे दादा, ये हमें सुखे भइया बलाइन रहा, बाकी हम चली गन अरे ये झिनकुआ क अम्मा, झिनकुआ क अम्मा, ये दखिनाही। काव तोहरे सब कारण किहे बाटू, काव कारण किहे बाटू? बुढ़वा अबहीं जियत बाय, बुढ़वा मरा नाई बाय। का कहे झिनकू के बप्पा? हाँ, हाँ, बड़की अम्मा, हे मम्मी, बाबा का लइ जात बाटे सब जने दवाई करावे। अरे दादा, अब्बै पेटवा झरी, अरे दादा, अब्बै पेटवा झरी।